राम दे आज बहुत खुश हैं, बहुत खुश हैं दादा। आज जाई था पढ़ावे, पढ़ावे नौकरी मिल गए और घर से छुट्टी मिला, अब जाई था पढ़ावे दादा। पर नहीं दिन भर स्कूल में टाइम पास होई, चाहे आवे चाहे ना आवे। अरे अब पढ़ावे क ABCD छोटा बड़ा कवन ही है। अब हम पढ़ब लिखाई बनाइब कलेक्टर, इंग्लिश मा बतुआइब ना हो। अब हम पढ़ब लिखाई बनाइब कलेक्टर, इंग्लिश मा बतुआइब ना। अरे हे बड़की जिज्जी, हे कहाँ जात हो? रुक जाओ। यह लियो दादा, मने लुकाए लुकाए निकरन कि केउ टोका न पावा। यह दू जनी कुकुरियन खानी, बिलरियन खानी सूंघत रहिए, कहाँ जात है, कहाँ जात है, बिल्कुल से और टोक परी। अब देखो दिन भर कैसा हुआ था कि तो जाबे न करी पढ़ावे, अब कौनो बहाना मारी दादा, नाई कहूँ जाई, कहूँ दूसरे के भर्ती कर लिए हो तो नाई ठीक है। इनके सबका टोका बहुत बेकार है। अरे बड़की जिज्जी, अरे रुक जाओ, रुक जाओ, हमरे सब आई थे दादा, अब ये टांगे जौन जात हऊ। का हुआ दादा, तोहरे दू जनी तो एकदम सही बताई था, जान परत है लखते रहत हऊ, कहाँ आवत है, कहाँ जात है। ये नाही हमार बड़की जिज्जी, नाही दादा, ई बिया बाप टहांगे टहा जात हऊ। ये बड़कने जने से कहूँ झगड़ा वगड़ा हो जात, नैहरे भाग कर इसी आई का जिज्जी? ए हमार बड़की जिज्जी, ना जाओ, ना जाओ दादा, ना जाओ, नहीं हमरे सब कैसा रहब? ये घर में सबके नोक झोंक लाग रहा था, तो का करे रिसियाई चल दिया? अब दूनो जनी तो दिए जार दियो, जार दियो, बिल्कुल से दिए जार दियो। मने बिना सच्चाई जाने कैसा तोहरे सब कह दिया? तू काहे रिसियाई जाबो, काहे रिसियाई जा? ये मने जिज्जी तो रिसियाई ना जाती, बिया गोप टांगे कहाँ जात हो? और तो नहीं कहूँ कहियो बिया गोप टांगे जात रही हो। तो हम जानी बड़े जने से भाई हुई। बिना जाने बुझे बहुत लब्ब से कूदत हरे आवत है, कूद परत है लब्ब से, बिलरियन खत राह काट दिया थी। बड़की जिज्जी बड़ी रिसिये परी हूँ, मने का बात है, मने कहाँ जात रही इतना रिसिये परी गई हूँ? देखियो, देखियो आपा सब देखियो, इनके सब मान लिए बिल्कुल से एकदम परेशान रहती। बताइब नाई, नाई इनके सब अब्बा हंसबो करिहे और तो का फिर मजो ली है। और टोक तो दिए हैं पहले, आज दिन तो बेकार है। का करब, कुछ न बहाना मार लियाई और अपन बताइब नाई, जब बिहान जाब तब बताइब। ये बोलबू बड़की जिज्जी, कुछ कि नाई बोलबू? कहूँ नाई जाई था दादा, कहूँ नाई, ऐसे बाजारे जात रहन, अपन कहन चली दू चार ठो हल्लुक धोती ले आई पहरे ताई, नाई बा, गर्मी आवत है, और कहाँ जात रहन? आ जा मने बड़की जिज्जी यसी है यो, यक्को टकवा नाई बताई, हमरे सब ना ले ली, गर्मी आवत है पहरे ताई यार, मने चुप्पे चुप्पे कैसे निकर दी है। अब का कही, सच्चाई दूसर कुछ बा, अब्बा बताई दिया तो नाई ठीक है, अब ये बताई ठीक है इनके सबका। तब अकेले जाती, मने बड़े जन का बलाई लिया होती हूँ, अपन गहुराई जाबू ले लिया बुआ रहते तो अपन हालिस पहुँच जाती, मने इतना तेज घाम भय बा अकेले जाती हूँ। बहिनी, 8:30-9 बजे कवन घाम हुआ था, इतना घाम थोड़ी भय बा, ये अब्बा पहुँच जाए थे, कितना दूर बजरिया है। बड़े जने तोरे कहे तब कहे हम अंते जाए खाए, अपन चली जाओ मजे मजे ढुरकत ढुरकत, तो हम क्या चलो ऐसे चली थे मजे मजे। देखी ललका जिज्जी, मोटका जिज्जी बड़ी होशियार ही हैं। मने क्या सकेला चल दी है, सोची बलाई बन के लगता, तो यस ना हुआ को धोती हमहू से मांग लिए। ये तना ये होशियार ही हैं। लेकिन आज इनका होशियारी छोड़ दिया, आज जहाँ जहाँ तहाँ संगरी चला जाए। हे दखिना, हे उ ललका के मुहा हरिया कही का ललका से बतुआ थी वहाँ? ये कुछ नहीं बड़की जिज्जी, मने हुआ कहा जात रहा, ना हुआ तो चली अपना सब बजरिया चली। अरे तो मने एमहन कान के कनवा काहे लायक रहा, जोरस कह सकत रही हुआ अपन, जोरस कहे के रहा। अरे नाही बड़की जिज्जी, मने पूछत रही हुए पैसा ऐसा धरे हो कि नाही। यह ल्यो, मने हम अपना ताई पैसा धरे है कि इनके सबका ताई धरे है। अब पूछबो करियन तो जब थोड़ा धरे न अपना ताई, इनके लक्का ताई नाही धरे हैं। हे बड़की जिज्जी, थोड़ा हम और दे देते पैसा उधार हमरे सलोनिया पापा, लगाहीन वाला है बम्बई से दो चार दिन में, अपन लगाई है तब दई दिया। जा बहिनी, मने हमही कुल 500 रुपया लिए हैं, वही दो चार ठो धोती लिए है और घर का लिए है, कुल सर सामान और कुल लिए है। बहिनी हमारे नहीं पूरे तो हम तुहस कहाँ दे दी। देखियो ललका जिज्जी, देखियो केस बहाना मारी। अरे हम रुपया धरे हैं, इन्हें खाली इनका हम मना लियत रहे। सही दखिनहा कहा तू, सही में। मैं बड़का जिज्जी बड़ी होशियार ही। मने ज्यादा ना ले जनता हूँ, झिनकू बप्पा हमरे घर ही में रहत है, कहाँ कमात है, चला गए काम बूत करे तो चला गए, वह मिल उल जात है। और कहाँ भाई तोरे सबके वहाँ रहत है बम्बई दिल्ली तो रुपया है अपन दे रोज बाद ले लू और का। रे नाही जिज्जी, चलब तो आजे चलब तोहरे संघरिया। तू कपड़ा लत्ता चीन्हत हू आपन, अब अपन ढंग का लाई दिहू, अपना लाई लू, हमरा सब लाई लिया जाई। देखा तो भैया बाबू लोग, देखा तो, ये अनहन कुल जान पर था, आज पिछवा हमार छोड़ी है ना, आज संघरिया हमरे जाए कही है। तब काम करी, आज नाई जाब, कह देब बिहान जाब आपन तो बताई दियब कि नाई आए पा रहन, थोड़ा काम फंसी गए रहा, और बिहान चली जाब, आज ना जाब, आज चली जाए, इनके साथ में बजरिया, चाहे कुछ ले, चाहे ना घूम के चली आई वैसे। ए बड़की जिज्जी, तब बताओ, मने चलबू कि ना चलबू, यहीं खड़ी रहबू बिल्कुल से। हाँ, तब जाओ, ले ले आओ, जाओ, तोहरा सब पर्स वर्स, पैसा वैसा लेके आओ, और ना हुआ तो अपन उधार बाड़ी ले लू टोला मोहल्ला में केहू से, अपन आई तब जाई दिहू, जाओ, तब तो चला जाई। हाँ, हाँ, ठीक है, चलो ललका जिज्जी, चलो आओ, चली। राम धे कही था, यह दू जन से जीव कच्चा भय रहा था, एकदम पिछुआइन नहियन, नाक मुँह एकदम लगाइन नहियन, कहाँ आवत है, कहाँ जात है, कहाँ नाई। मने अब का बताई, आज तो हमार इनके सबके जाती नागा होई गा, टोको दिया नहीं दादा, का जनी काम पूर होत कि होबे ना करत, ऐसे अच्छा बिहाने जाए, जैसे कुल रहा तैसे आजे रुका रही। तो भैया बाबू वीडियो कैसा लाग? वीडियो अच्छा लाग होई तो लाइक कर दियो, सब्सक्राइब कर दियो, कमेंट कर दियो। और हाँ, जे हमरे वीडियो में पहले दाई होई तो सब्सक्राइब जरूर करो। चैनल का नाम है मंजीता कार्टून चैनल। अब कल मिलेंगे फिर एक अच्छी वीडियो के साथ, तब तक आप सबसे नमस्ते।